अरे का रे, ए दुलहिनिया? का माँ? अरे का करत हऊ बहिनी सरसैया में? का करी, ये गइया बदे चारा निकाले आल हई। अरे तोर बूढ़ा नाहीं हइन का, चली आवत हू? अरे का बताई अम्मा, उन दुअरवा बैठ के बरबर बरबर करे रहत हिन, जब तक खेतवा में ना आइब ने तब तक चिल्लात रहत हिन हरदम। अरे कुल छोड़ बा दुलहिनिया, त कैसे बा तोर ऊ लड़कवा जौन छोटका रहा? देखत हऊ, ओहू के त ना, ई ना आए कहतिन कि दुलहिनिया खाना बनावत बा, रच के तनी ड्रेस पहिनाए दे, स्कूले भेज दे, एतना तक नाई करतिन हमार अम्मा। हे देख दुलहिनिया, जे हमरी की नैया केहू करे, हम त बहिनी बहुत छूट देहे रहित अपने पतोहुन के। तोहसे का बताई बहिनी, हे 5 किलो के डब्बा घिउ रहा न, हम त उहीं लियाए के धई दिया बहिनी, अलमारी खोल दिया। हम कहे बहिनी, जवन गदेला जेतना खाए क होई खाए, लेकिन बहिनी तोहार बुढ़िया अइसा नाहीं लागत। अरे अम्मा का बताई, जब घिये से तू बतावत हो तो हे देखा, एतना घिउ निकारे रहे, हमही माठा मारे रहे, एतना घिउ निकारे, कुल चोराए के वही पेटी में धरे हैं। रोज साँझे सबेरे रोटी में पोत पोत खाते हैं। रच के का मजाल हो कि हमरे लड़िका के हाथे धई दे। अरे का करबे दुलहिनिया, केहू केहू के आदत होत है, मरी के चूर होथिन, कंजूस होथिन। हाँ, कहो मर जाबू, ले जाबू तू? अरे ही खाए दे गदेलन के। बतावा, अपने से सब्जी भाजी मंगाई के बनैले, तबो कहिहैं, "दुई ढक्कन तेले में बनाऊ, एसे ज्यादा हो जाई, थाली फेंक देइहैं।" हाँ, बतावा, अब ऐसे ही अगर यही हाल रहे बहिनी, त कवन पतोह सासू के साथे रहे उनके? और त और अम्मा हे देखा, का हने, एक पौआ दाल मंगाइए, कहिहैं चार बेला बनाओ, बतावा कैसे हम घर चलाई? नाही बहिनी, ऐसे नाही घर चलते। तोर देवरनिया का करत रे? अरे उ का बताई, उ तो कहा ले कि हम पढ़ाई पढ़त हई, तू करा, जबले हम पढ़त हई। अरे रहई दे दुलहिनिया, तहीं अकेले करबे, एक दिन अम्मा के अपने कहि दी, कहि दे, "हे देखा अम्मा, जानू कि नाई, एक जनी के महारानी बनाए के रखे हऊ, हमसे खटवावत हऊ, हमें फरकते कहि दे।" एकदम सही कहत हू अम्मा। हाँ। हमहू पढ़ के आल हई 12 तक, हमके नाई कहिन कि तहू के ही मास्टराई पढ़ाई दे, और ओका पढ़ावत हईन, देख ला ये। का करबे दुलहिनिया, आय, तै तो सीधा सीधा कह बहिनी हमें अलगाई दे। आखिर अलगे रहबू, जौने नून रोटी खाबू, आपन खाबू और अपने भतारे के कुल कमाई लेके ठपिया ठपिया के उहीं धर। सही कहत हू अम्मा। तब का बहिनी, आय, भतार तोहार अकेले कमाए और बुढ़िया सबके पैसा बांट देत है। एकदम सही कहत हू। अब हम इहे करब। आ तोहार ननदिया आए रहे बहिनी, देखा, दुई ट्रैक्टर सामान लाद के तोहार बूढ़ा दे दिए रहीन। अरे सही कहत हऊ, रहर पीटे रहे, जितनी भय रहा ना, कुल लदाए दीन, कहनी खरीद के आई ने, हाँ। भेजवाए दीन कुल। दू ठे देवर सम्हारत हऊ, देवरान सम्हारत हऊ, बूढ़ी बूढ़ा सम्हारत हऊ, ऐसे करे के गाँव में? सही कहत हऊ अम्मा, बतावा, तू केतना निक बाटू, कुल समझत हऊ, ई कुल अखिया से नाई देखात हमरे बूढ़ा के। हाँ, जो कह दे सीधे जाए, कह दू के देखा हम तोहरे में रहब ना, अरे हमें अलगाए दू। अब जाए हम घास ओस निकालब ना, हम हाँ, करी। जो, चल। सही कहलू। ए बहिनी, लेकिन सुनू, हाँ। केहू से कहू जिन कि फलाने के माई ऐसे कहत रहीन। अरे नहीं अम्मा, तू तो हमार भलाई चाहत हऊ। हाँ, हाँ, चल ठीक बा दुलहिनिया। ठीक हो, चल। जा अम्मा, हाँ, चल। जा।